अरे या घर में जब से आए ना तब से हमारे जार मार डारेन है, जार मार डारेन, कमवा करा करा है, दहिजरा के पुतवा भतार काटेन। मने हो देखा दादा है, कहन कि ला होली में नैहरे चल जाई है, साल साल भर बीत जाता नैहरे ना आए जाइत है। शादी से पहले, बियाह के पहले उहे नैहरे में होली खेले रहेन है, कहन कि ऐसा ला नैहरे में होली खेली है ना, लेकिन घरा भर के मरनी पड़ गई। हाँ, नैहरा में नाई भेजिन दहिजरा के पुतवा, ये बुढ़िया बसलहिया भतार काटे, नंदिया जोन्हर जहिए हैं। खाली अपना नैहर में कहे तो दू दू तीन तीन साल रहे का, बिटियन का राखे रही है नैहर में। हाँ, ई नाई कहतिन कि पतोहन के ला तीज त्योहार का न भेज दी नैहर है। कुल काम धाम धई कई दे रहन कि चला बूढ़ा के छुट्टी मिली है, नैहरे चल जाब, खाली खाए बनावे के रही, नंदिया बनावे ना दिए हैं। लेकिन नाही, नाही भतार काटी नाही बेची। जाने भगवान कहती गऊ जाने, अगर आज संझक ना हम पितर नेवतन ना पचहर निकालन सबका ना, तो हमार नाम मोटका देवी नहीं है। अरे मोरी मैया हो, नैहरवा कहत रहन कि होलिया खेले के बदिया चली आई बहना भा, लेकिन तबो तबो नहीं भतरा काटे भेजिस। ई बनवरिया जौन बा घुरकहवा काटा है, कहन भेज दे बनवरिया, चल छोड़ आ है, चल छोड़ आ, अच्छा चल बैठाए दे हम ऑटो चल जाब, लेकिन नाई, नाई निर्बसिया कौन से ना भगवान भगवती माई लूट के लेके चली जाती है। अरे ओकरा खिया खिया ना बस ओकरा चर्बी चर्बी चढ़िया बाटे और कुछ नहीं है। अपने माई बहन के आगे हमें थोड़ी ना गुनात हो दहिजरा के पुतवा है। अरे का करे बियाह के गेला रहे जो हमार बात ना सुनैया रहत है, अपने माई बहन से बियाह कइ ले ओकरा भतार काटा के। ई बनवरिया बाजू के ई काल हो, नैहर जाऊ ना देला। ई बनवरिया दहिजरा के पुतवा बाजू के काल हो, नैहर जाऊ ना देला। जाने भगवान कहत है रामो राम, अगर संझक हम्मे गलत ठहराइन महतारी पूता जन भतार काटे हैं तीन चार बदनिया, तो गऊ जाने कहती कहूँ जाए के नदी नलवा में कूद के अपन जनवा दे दियब, लेकिन यह भतरा काटी घर में नाई रहा, बहुत हमार जीव कचाए गे बाटे। अरे मोरी मैया हो, बहुत जीव कचाए गे बाटे, बना बना पेलायन है, कलिया बना बना पेलायन, ठुसायन होलिया कहाँ, क्या बोली माई लोग कुल है, बनावे किनारे नाई आई है, ना का गोझिया बचा बाटे, ना का गुलगुला बचा बाटे है, मने बनावत बनावत हैरान पसीना छूट गया है। कहन चलो ठीक है दादा, बाद में खाब, लेकिन नाही। अरे तीनों माई दाब ली, दाब ली भतार काटो लोग हैं, इतना मेहनत से बनाए रहे ने। जिज्जी, ए जिज्जी, कहाँ हऊ हो? ए बड़की जिज्जी, ये हऊ हो? आइ गई, आइ गई, दोनों भतरा काटे लोग हमें तबाह करे, बर्बाद करे हैं। मने हमरे घर में बर्बाद करे वाले तम कम मनई रहिन भतार काटे लोग जन आइ गई। अरे जिज्जी, बोलत काहे ना हऊ हो? आवा लड़की, देखनी आ, ये बैठी है। ए हमार बड़की जिज्जी, अकेले बैठ के का करत हो दादा? यहाँ का करत हो अकेले? हाँ बड़की जिज्जी, बताओ, अकेले बैठ के का करत हो? मने हमरो सबके नाई बोलाऊ, हमरे तो पूछत पूछत आवत है कि जिज्जी, जिज्जी कहाँ है, तो पता लाग वहीं बाटे। तो जिज्जी हो, ये आवत है। आ जिज्जी बोलत नाई है, काहे गुस्सान नजर आवत है? का बात बा जिज्जी, के बोली से बनवारी भैया में झगड़ा भा है? बैठ ललकी, देखनी है तब बताई पूरा अपने घर के रासलीला। आ जनते नाई ललकी देखने हैं, बनवरिया से कहन है तोरे बड़कनू से कि चला झिनकुआ के बप्पा हो और नैहरवा छोड़ी होता। अब की नैहरवा में हमरे अम्मा बुलाए रही, भौजी बुलाए रही कि बहिनी हो, जब से बियाह भय बा तोहार तब से ससुरैया में होली बनावत हो, अब आके नैहरवा में होली मनाए ला बच्ची हो, हैं? इहे बतिया ससुइया से कहन भतरा काटी से और बनवरिया से कहन है, लेकिन कौनो कौनो मिला राजी नाई भइने हैं। कहा थी नाही, अरे ई घर नाई हुए हैं, यहाँ नाई होली मन जा सकत है। तो राम जाने ललकी देखी इतना पित को अब चला रहा है कि का बताई, हमार जियो एकदम मन कहत है करजवा रजा फाड़ हारी अपन। आ जिज्जी का बताई, है लीला सबका घर के बाटे, हमरा ससुइया भतरा काटी कहत रही है, हमहू कहन कि चली होली अब की खेली आई नैहरवा में, लेकिन नाही, हमार मर्दा तो रजिया रहा, लेकिन मर्दा बम्बई बाटे, यहाँ तो न लइके जाइत हैं, तो देखी तो भतार काटा ससुइया कैसे नाई भेजत, वहाँ नाई ना हमरे कलुआ के बप्पा, ना तो इनके चलन तो नाई कह पावत। हम कहन का लड़ाई झगड़ा कह के जाई, बरस बरस एक दिन हुए, होली त्योहार हो ना जिज्जी। हाँ रे, देखना यह सही कहत है, जब ससुइया भतार काटिन का नाई तनो दिमाग उमाग बाटे, तो अपने सबके तो दिमाग लगावल चाही। अरे हमरे सबके जाए के होत ना, तब ले झगड़ा कह के नैहरे में होली मना के आए होत हैं, लेकिन कहन जैसे करनी वैसे भरनी, भगवान रहू का आगे बिटिया हैं, उतारे उनके आगे। अरे हमारे जिज्जी जानी था बूढ़ा का है, बूढ़ा खाली अपने बिटिया, हाय बिटिया, हाय बिटिया मर जात हैं जिज्जी, है बूढ़ा अपने बिटियन का पीछे, हाँ। अब पतोहन के, पतोहन के अक्का परसेंट नाई के पीछे मर जाने भगवान। तबे राम जाने जिज्जी इहे जीव कहल कि तो ही जनवा दई के और रपटवा लिखवा थनवा में दे दी, तनो घरा भर जाए जलियम चक्की पीसे, हैं। लेकिन बहुत सोच समझ के रहत है, अपने माई दादा की इज्जत बचावत है बड़की जिज्जी, ना कि या घर में ना, या घर में हम अपन जनवा दई रहे होइत जब से है तब से ई बुढ़िया, बुढ़िया भतार काटी सुख से रोटी नाई खाए दिया था। ललका दखिनहा, जाने भगवान आज डिसाइड करे ही ना कि अगर बूढ़ा या बनवरिया या नंदिया भतार काटो खाना बनावे कह दिही तो जाने भगवान मांगे के भार नोच डारम। हाँ, और जो मर्दवन हन, मर्दवन के मुँह सुखा डारम। हाँ, इतना हम खतरनाक मेहरारू हई, हम जितना सोच है ना उतना टेढ़े होई, बता दिया था। आज जाने भगवान हमरे घर मर्डर होई, मर्डर। हाँ, बहुत सब बौराई के बाटा है पियल पियल। काहे जिज्जी खनवा बनावे परी? जौन कलिया बनाए रही बचा नहीं बाटे जिज्जी, हो गोझिया गुलगुलवा, हाँ जिज्जी, पुड़िया उड़िया। अरे जा दखिनहा बहिनी, अरे कुल मकुनी हुआ, मकुनी हुआ, मकुनात ही है दिना भर ससुइया, जौन नंदिये हैं तीनों, हाँ, छार पदिनिया। राम जाने जस ढुआ ढुआ खाए गोझिया गुलगुलवा, ये ढुआ ढुआ खाए कि एक चुरखुनी नहीं बचा बा, हाँ। तब त हमरा पित कपवा चढ़ा बाटे, तब हम खाना नाई बनाइब, हाँ। मने हो देखा दादा, इतना मेहनत से हम बनाएन, कहन बनावत बनावत जरो बिया नाई जात, एकदम पसीना उसीना चुअत रहा। हम कहन कि संथाए जाए जरा, तब खाओ। और जाई देखा थे भदियलम हइये नाई बाटे, कुल भतार काटी खाए ढारी, काइन कथुक पेट हुए। अरे हमार जिज्जी सही कहा, नंदिया बुढ़ियन के कुछ करे के नाई रहत है ना, तो अपने पेटवा में आग लाग रहत है, उनके हऊ हाथी खाए बिना। हाँ? अरे तो आज खा ली, खूब दबा दबा पेटवा ठूस ठूस ना, देखी सजवा के बना के लिलावत है, कमाने आई बना के पेलाई देखी थे, हैं? मने हो देखा दादा, हम्मे केतना केतना भूज डारत है ये ना ने, हैं? आ तो उन्हें कहा रहे जो सरसोईया पीट ले, सरसोईया पीटे लायक हो, आग लागे सरसों वरसों, हमसे नहीं मतलब है सरसों वरसों से, हैं? हम्मे अपने सेहत के, हमरे अपने देही के मतलब है, ठीक बाटे। बहुत बहुत जियरा जार लेहनिया घर में, अब जी नहीं अपन जा रहा खरता है, भतरा काटन खरता है। कहा मोटका भैंसिनिया, बहुत तोहार जबान कुटुर कुटुर चलत बाटे, बहुत तू बौराई गए, बहुत तोहार जबान हाथ लपका होइ गे बाटे, हैं? 12 हाथ के जबान होइ गे बाटे, रुकत नाई बाटे, हैं? मने हो देखा दादा, जवन ही खड़ी होइके सुनत है का का ई कहत या, का का कहत या, हाय ये मोर बप्पा, हैं? अरे ई ज्यादा चर्बिया गया बाटे, हाँ, काम धंधा लौकत नाई बाटे, आके हैं आड़े बैठी हैं, हैं? मुस्कुल्ला मारत हैं। कहा थी बूढ़ा टूढ़ा हमरे बहुत कस के पित कोप चढ़ा बाटे, भाग जाओ, भाग जाओ बूढ़ा, नाहीं तो हम जाने भगवान कहती चीर चार देब हमरे गुस्सा में। हाँ, हम भगवान जाने बूढ़ा हम बक्सब नाहीं, हमरे बहुत करियर गुस्सा लाग बा। हमरे आँखी के सामने से, हमरे नजर के सामने से हट जा बूढ़ा, सराफत से वरना ठीक नाहीं होई, जाने भगवान कहता है। हो देखा बनवारी के माई के, बनवारी के माई करे, बनवरिया, बनवरिया दहिजरा के पुतवा कुल चढ़ाए अपने मेहरारुआ के। हाँ, रह जा आज उनका हम खोपड़ी फोड़ डारब, दहिजरा के पुतवा एक चटाका मारब, गनगन गनगन नचिए हैं। अब आज रह जाओ। अब बूढ़ा हो जवन करवाए खोना जा करवाए, करवा ले बनवरिया दहिजरा के पुते का। आज बनवरिया की इज्जत बनाई बा, तोहरो इज्जत बनाई बा। आज रह जाओ, संझा होवे दियो।